भौजी हमार फोन करे रही, आवइ बिदा, जाई हाली से भेंट कइ आई। सरवा के फोनवा का जानी केतना करत ही वो। पता नाहीं हमन के केतना मिठास होइ गई है कि हमहा के फोन करही बार बार, हमहा के फोन करही। कब जाबे, रच के चश्मा उश्मा लगाए उगाए लेई बकायदे, तब जाई। देखी बढ़िया लागत है कि नाहीं? बढ़िया तो लागत है। चल, धई हुई देई। बउआ रे, ए बउआ। का मम्मी? हम जात रहे बेटवा तोहरे मम्मा किहाँ, फोन आई बा है जाने। हाँ। तो हम मामी फोन करे रहिन, लई ओई के जात हई, तबे आउब जाने। ठीक। आवत है, घर दुआर देखत रहे। अच्छा। हाँ, जाई? जा। अपन देखत रहे, कतौ घूमे उमे जाए मती। ठीक बा। हम जात हई। अरे मोबाइलिया ले ले। हाँ, दा मोबाइलिया बेटवा, ई मोबाइलिया तो बिसराई जात है नैहरे के धुन में। अच्छा। हाँ, ठीक बा है, हम जात हई। चली, सरवा एतना दूर के रस्ता बा है, रस्तवा नाही हाली पहुँचत है सरवा किने कि हाली से जाई। अरे रे, रे बप्पा, रे बप्पा, रे भाई रे, कौन गिरायस रे हमके, ना फरिया तो करे अखिया, आ? कौन हवे रे? कहाँ खड़े रहत हई? अरे, अब बतावा, ई रच के हमका उठाऊ नहीं सकत है। बतावा, ई कौने के घरे के रही? हमके रच के उठाई नहीं सकी। बाप, अरे बाप, अरे मोरी माई रे। जात रहे नैहरे एतना फैशन में सज के, बतावा, सब हमार साड़ी 10,000 के जवन बा, हमार चश्मा उश्मा सब टूट फूट गया बा। हमार भौजी देखे हमें का कहे, कहे कैसन तू चहला में बुड़ी बुड़ी के आऊ माटी गोबर लगाई के चलत हई। चल देखे। जात है जवन बा है, पता नहीं कौन हमके टक्कर मार देहेसी। हाँ? पता नहीं कौन हमें। बन्ना का आज फोन लगाए रहे, पता नहीं अइहीं कि ना अइहीं, का जनी अइहीं कि ना, संझा होइ जाता है, पूड़ी बनवाई देत है। देख, कब क चीरत है, दुलहिन लइए रहन, देहे रहे, धनिया क पाती, मरचा सरचा कुल काटे है। और उन्हें एक जनी फोन किहा, उनके फुआ के पता ही नहीं, नहीं अइहीं कि ना अइहीं। चलै बनवाई आपन पूड़ी सूड़ी, का करबे? हम वहाँ गए रहे जानू, आवा पता ही नहीं चलत है, अइहीं कि ना अइहीं, चलते चीरे काटे, नहीं अउतिन करवा। त उहे गोभी बा, एतना गइन लइके आवा, गोभी सोभी कुल लहाए दिहा दुलहिन के अपने, लहाए दे, तौन दुलहिन पता नहीं कहाँ गइन, न लुइया उबाले रहिन, चुर गया होए के जाने। देखे कब चुरत, कब लइके आवत हिन, अउतिन तो उनकर फुआ करवाई धरवाई लेतिन। अब हमार तब नहीं किहा होत है न, जोहत है कब के। देखे आवत हिन कि नाही अउतिन, का करत हिन। चली चीरत चारत रही, अपन मरचा सरचा कुल काटत रही हम। देखे काट ले गदले, उ आज पढ़ के आएन अबइ नाही, 3 बज गया, पढ़ के आएन नाही। तनो मरचवा काट लिया, इहो नतिवा लागे बने, पहले तो धनिया पतिये काट ली। कब छिनारी चली है, हम पहुँचतइ नाई है, हमार भौजी तो जोहत जोहत थक जात होए। रस्ता में हमके कजनी कौन गिराई देहेस। अरे हाँ, बिट्टी आई गई का? तब भौजी आई गए। का लागी भौजी? बढ़ी रहे, जुड़ी रहे, नैहर सासुर बना रहे, कोरा भरा रहे। का करत हो भौजी? बैठ। का करिए, सब्जी वब्जी काटत है, तोहे कब्बे जोहती में रहे जानू। तोहे जोहती में कब्बे के रहे, हम कहा कि आइन नाही, फोनवा करे रहे, तो जोहई लगे, कुछ हमके लियाई आओ। तब केथा से आऊ है? का करी भौजी, इतना दूर हमारी बियाह कई दे रहे माई बाबू हमार, कि आवत आवत पैदल के कब चली है, एक्को रस्ता में साधन नहीं दिखाना। तब का करी, जहाँ तार नसीब रहा तहाँ गऊ, का गाँव घर में बियाह करई। अब जहाँ नसीब रहा तहाँ गऊ बियाह शादी करेन। गाड़ी घोड़ा ना चलते का तोहरे ओरी? गाड़ी घोड़ा ना चलते, तबे पैदल आवत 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 कैसे कैसे गोड़ पिराए लगा आवत रहे। एक खे पता नहीं कौन दुलहिन के दैया रही, मुँह तोपे रही, हमके टक्कर मार देस, हम उहें गिर परे। तब गिर गया तो लगत नहीं? लग गया भौजी, हमरे यहाँ कमर उमर में लग गवा, हमारे शीशा फूट गया, देखा हमार साड़ी ओड़ी सब छूट मुट गवा। फिर से नई रही, पुरान रही? वो कुछ नई में रही। अच्छा, उठउबो नहीं उठउबो नहीं किहस, भगी भौजी, हमके उतना रिस लगत रहा, का बताई, हमका हमार भौजी फोन करे रही, हमके जोहत है, हमार रास्ता निहारत है, रास्ता में हमके एक एक से दिक्कत हो जात रहा। चला ठीक बा, चला संझा के पतोहिया से हरदी प्याज जहाँ चोट लगा रहे, पिसवाए के लगवाए देब, जानो। ठीक बा है भौजी, ठीक बा। लगवाए देब। तब का करत हो भौजी तू? ये सब्जी वब्जी जानो, तोहई सुना लगे आलू ओलू उबलवावे, और धनिया पत्ती वत्ती, हाँ, कुल काट कूट के सब लहावे। जानत हो कि हमार नंदिया जवन बा है लालची बा है, पूड़ी उड़ी खात है, जमत है ना। का पूड़िया बनवावत हऊ? हाँ, उ तो हम जनते ही रहे कि लालची है ही है, तो हम यही के मारे कुल लहवावे लगे। जानत हऊ, जबकि कबो के आवत जात नाही, तो अपन हम पूड़ी चूड़ी बनवाए देत है। तब पतोहिया बा कि नैहरे गई? नाही, बाहिन। बाहिन? बाहिन, उन्हें के सहेजा है। बनवाई बिदा। तो नंदोई है न घरे? ओ बाहर चला गवा है। बाहर है? बाहर चला। गदेला? गदेला ठीक ठाक है। हमार बेटवना कहत रहा कि मम्मी हमहू चलबे। हम कहे, "नाही बेटवा, तू मत जा, हम जात है, तोहार मामी फोन करे रहे, जात है घूम टहर के अउबे।" का जाबा, दिने भरे में जाबा, दिने भरे में अउबे। अच्छा। तभी हमारी ना लेके आया, उन्हें पैसा वैसा दे दिया, हमका अपन लही रहे। चला ठीक बा। हमका घरों तो रहे, चाहे घरे के। पियासी होबू, जेठ बैसाख के दिन बा है, पैदल ही आऊ है। पियासी तो है बहुत तेज है। दुल्हनिया गोहराई? हाँ, दुल्हन गोहराओ, पानी तब लेके आवे। दुल्हनिया, ए दुल्हन, दुल्हन हऊ, लइया ता फुआ आई हैं, लइया पानी वानी लेके आवा। आवा पानी वानी लेके आ। आवा लेके। चला और बढ़िया ना, हमहू जानू चली गए रहे छेड़ चरावे। अच्छे। छेड़ चरावे। तू छेड़ राखे हऊ का? का पाँच ठे बाहिन। लो फुआ, पानी। का लगे? खुश रहे। कहो भौजी। का? हम कहती है सड़िया पहिरे रही, और लेकिन मुँह तोपे रही, हम चीन्ह नहीं पाओ। सड़िया ऐसे ही पहिरे रही दुल्हनिया, जौन हमके टक्कर मारे रही, और हम गिर परे। तो का दुल्हनिया हमार पतोहिए इतना ही रही? अब का जाने, हमके गिराए के बस भगी, और हमके उठाएस नाही। हम बहुत ही हमरे रिस लगत रहा, हम कहा हमार पतोह होती ना, उनके बहुत ही लतियाई देत उनके, इतना रिस लगत रहा हमरे। आज के हमके उठाइन ना, ये भगिन गिराई किने। ना समझ, हमार देखत हो साड़ी फट गया बा, 10,000 के साड़ी हवे। नाही फुआ, हम नाही रहे। अब पता नाही के रहा, तुहिन तो रहू, ऐसे तो दिखात रहू, सड़िया उड़िया तो कुल ऐसे ही पहिरे हऊ। सड़िया तो ऐसे बहुत जने के रहत ना, हमरे। सड़िया नहीं तो है, तब रही भौजी, अनहर रहीन, कतौ जात होत रहू। का जानी, हम तो नाही देखत, कैसे कही अब। नाही, अनहर रहीन ना, हमके गिराइन है, तबे ना जवन भाई हमार। चला, ऐसन करू ना। देखत हऊ भौजी, यह दे हमरे शीशा उषा हमार सब फूट उट गवा। चल, अच्छा, ठीक। ऐसन बा है, संझा की फुआ के अपने हरदी, प्याज और सेला, नीमक आदि सब पीस के कुल कमर उमर में मल दुहु ना। जब हमके टक्कर मारे हैं, तो हमार सेवा न करी। मल दुहु, गिरी परी है। और पी ला, पी ला पानी वानी। करे भौजी, लेड़ुआ बा का अब है? हाँ, बन्ना खिचड़िया के बचा रहा बिट्टी ना। हाँ। तब अब बचा खुचा बा है जानू। तब अब बा बचा खुचा चार छह 10 ठे और बा है। चलो, खाए पी ले। हमारे यहाँ भौजी ने चूकी गवा। चूकी गवा। हमारे यहाँ चूकी गवा। चलो, ठीक बा है। ए कमाई पहुँचाए रहू ना। हो, हमें भी ना कुछ लिया आई ना, यह बोलू बासु नहीं। भौजी, अब जाने से पैदल ही आए, का लेके आई? तब कुछ? कौनो ना दुकान मिला, ना कुछ। अरे पतोहिया, हम तोके जनता ही नहीं रहता है यहाँ। हमका केहू है ये नहीं, भौजी भर बा, तो भौजी का ले चली? भौजी हमार कुछ खात नहीं बाजार के चीज। हम तोहे जनता ही नहीं रहे। इधर तू हमें टक्कर मारू है, यहाँ भौजी आए है, तब पूछी नहीं, पूछा था तो कहते पतोहिया बा है, हम तोहे जनता ही नहीं रहे। अच्छा, तू ही हमें मारे लगा टक्कर। तू ही मारू है तब टक्कर, हम का जानी कि तू ही हमरे भौजी के पतोहिया ही हऊ। तो फिर देखा ही नहीं पावा तू ही ना। तू तो हमें कभो देखे तो रहबे नहीं क्यों कि हमार फुआ ही है। तो का जानबू? तबे ना जान पावा। हाँ, तबे ना जाने, फुआ के बुढ़ाई दे, टक्कर मार दे, फुआ गिर पर आए। हम मोट ढके रहे ना, इसलिए। हाँ, तबे टक्कर मार पानी उनी पी ले, पी ले। का पानी पी ले, पानी हमसे पियाए जवन भाई, हमके टक्कर मार दे। जवन बचा खोचा बा है, उहू चक्कर लगा चली नहीं देई। और रोज पहुँची रहथिन, रोज पहुँची रहथिन, नैहरे उतान भई रही, आई हईन यहाँ सिफलात हईन। का कहत हऊ भौजी, कुछ कहत हऊ का? नहीं, कुछ कहत नहीं, पी ले पानी। तब भौजी हो? अलुइया चूरा बा है दुल्हन? हाँ, मम्मी। चूरा बा है, ऐसन बना कि अरे बना पानी वानी पी लेथन बिट्टी, बिट्टी पानी पी लेथन, जौन आलू उबाला बलैया दे, बैठे बैठे का खाई, हम थोड़ा कुछ करब, हम जाते चुमार कोलरब, अब इन्हें दे दे पानी, अरे आलू वालू न कोलाई, अब तो। तब पतोहिया कब को बैठी हो, गोड़ पिराई लगत होए ना, बैठ जा। का बुआ, बैठ जाए? हाँ, बैठ जा। तो खटियवा बैठत हऊ? तब कहाँ बैठी? हाँ? दुल्हन बैठ जा कुर्सिया पे, बैठ जा दुल्हन। बड़ सियान के आगे जवन बा खटिया बैठत हऊ। बैठ जा कुर्सी पे। जानत हऊ फुआ हईन, यहाँ के बिटिया बिटार हईन, नेवल लागत है, बैठ जा, जौन हम बिटिया पतोह जौन औसन सब खटिया बैठत है कि तू खटिया बैठबू? हम ना जानत रहे फुआ। नहीं जानत रहू, जानत नहीं हईन। बड़े सियाने के रच्चू आदर तो बा नहीं। है, देखा बिट्टी, हमरे पतोहिया कुछ कहा जिन, शहर वाली हवइ। शहर वाली है तो उनके सिखावा संस्कार ने। उ बतिया ही नाहीं समझत हमार पतोहिया, जब शहर में रही हैं, अब का करे बात भौजी, समझाई? तोके देखत है त बहुत बदल उदल गई है कैसन। का करी? मैक्सी उक्सी पहिर के चली हऊ, बैठी हऊ। ता भैया बाहर रहइ लगेन, हाँ। तब जानत हऊ, अब किसिम किसिम के लइ आई, त हम पहिरे लगे। पहिरत हऊ। पहिरे लगे। अब जब जवन राज रही, उ राज चली गई, अब दूसर राज आई गई ना, ठीक कहत हऊ। बिट्टी। हाँ। तब। मम्मी, लियाई अलुआ, दे दी फुआ के छील ले। हाँ, अब हाँ चोट लगावा, तब से लिया फुआ का अलुइया दे दे छीले। अब जब फुआ ना आवत तो तहार अलुइया ना छिलात है। पनिया पी ले तब। खावे ना करबू का? और का ना तब का करबै? हला खाई लेत है भौजी, लड़ुआ त, और लेकिन हमरे जाए लगबै, हमके दइ दे लड़ुआ, लेके जाबै। चल, अब लड़कन भरे के त रहबै, के कहत हौ तो दू चट्ठे दइ देबै। हमारे के बेटौना, अब हमार बेटौना ना चला, दइ देबै दू चट्ठे लड़ुआ, हाँ, बचा खुचा बा है। हाँ, दइ दू, ले जा। और अब मम्मी रहा दू, हमने ना खाब का? देबै, दे दे, नहीं मांगत नहीं, नहीं देइत ना, मांगत है, नहीं मारे देत है। ठीक बा, दे। आलू लइ आओ, दे दे छिले। तब लइ आओ, दे आलू उलू छिले। लइ आओ, जौन हमार भौजी आडर है, अपने भौजी के बात का कभो इनकारे नहीं है, जानू। लइ आओ दुलहिन, दहा निकलो खोल दे। सुन करत रहत हैं जानू, फोन उन करत रहत हैं। तब अपन करत उरत रहत हैं फोन उन, बातचीत होत रहत है, लड़कन का हाल चाल लेत रहत हैं, और सब ठीक है ठाक बा है। चलो ठीक है। नौरी है, दुलहिन लइके आइ गई आलू। चलो लइके आई हैं, चलो। चुरिया रहा। हाँ, मम्मी। चला ठीक बा। नौकरवाल बिट्टी। बकायदे बढ़िया से बनाऊ पूड़ी उड़ी। तू बैठ जा, बैठ जा, तब बैठ, बैठ। और जाने भौजी, तोहई ना, हाँ, लइके आई रहे था। तोहे बहुत पसंद बा ना। लाई आई रहे भौजी। हाँ। अब जाना तू रास्ता में कुछ मिला उला नहीं रहे। घर में ऐसे जवन बा है, देखा हमरे सेम रहा। सेम लेहे आई रहे, हम जानत रहे तोहरे आलू नाही बा है, त देखा अलुइया लेहे आई रहे भौजी, यह दे, यह तोहरे आलू ना रही, पाँच आलू लेकर आलू। अच्छा भौजी, जाना तू पैदल आवत रहे त कैसे लेके आई? यह दे देख ले, यह तोहे सेम लेके आई है। रास्ता भरे में बता, न मिठाई, न समोसा, न लमंग लता, कौनो चीज नहीं है। हमरे बिट्टी के रहा सेम घरे, उहे ले चली आई। करी? बतावा। भौजी का करे, जाना तू जवन बा रास्ता में कुछ ना मिला त का करी, घरवा से ले आई रहे ना। कि भौजी लड़ुआ ढूढ़ी दइ दे, अपना सेम भर लइके आई हैं। अच्छा, सेम बोए है भौजी तू? नहीं, सेम त नहीं ने। तब आखिर बाजार से खरीदे होबू ने? हाँ, एक आधू देखवन रहा। हाँ, तब का हमरे सेम बा, हम अपने भौजी के सेम चल, अच्छा, ठीक बा, बिट्टी नकुलवाई ले। त सेम त आखिर देखे के पाए होबू ने। देख मारी हमका लेहे चली। नहीं, दुलहिन हो। नकुलवावत हैं, नकोल लेत हैं, अरे फुआ तोहार। अब जाके बढ़िया से भूज भरट के बनाऊ, जो ललका मरचवा डब्बवा में नाहीं उजर के। हाँ। उहे डब्बा में मरचा बा है, उहे करीरी एक आध पसर नाई दू पूड़ी में। अउ उनके अलगे से पाँचे पूड़ी में, पाँच पूड़ी में जानत हो खवैयन, पाँच छह पूड़ी खाई। जानू दुलहिन, अरे जाऊ ना, एके बतावत है कि जानत हो खवैया है ने, खवैया है ने, इनके पाँच पूड़ी में अउ एक पसर मरचा एक पसर डाल देबे। डाल दू, डाल के ने तेल लगाई के अलगे जाने त पही ने फुआ तोहार, अलगे से बनाए दू, दई दू, दई दू, खइही अउ हम डाल दू, हमन के अलगे बनाए दू, अलगे बनाओ, जौने हगतई पोकत जाए काली। जाए रास्ता भर देखा बोतल लइके जात हन रास्ता में, का करत हिन। रोज महीना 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 पहुँची है ना, जनही है ना, खूब कैसन पतोहिया बने खियाए रहे। चला ठीक बा है, चलो नकुलवा लिखे दू ठे, अब चला, अब नाही तो ऐसन करा, तू जा, एक एक कुल धाई वाई दे, और जुगाड़ करत रहे, आटा उटा लगावत रहे, हम और तहार बुआ रे जानू, तब। करे भौजी, ए भौजी। का? का अपने पतोहिया से बड़ा बतियात हऊ? उहई कहत हई, कुछ नाहीं, उहई बतावत है, जानत हऊ, जे सासु है त कोनो चीज अच्छा खराब ना बताऊ, सासु है त अच्छा खराब बन्ना बतावे करा बिट्टी जानू, बिट्टी ही के मारे कुछ बताए दे, सिखाए दे। अब जानत हऊ, शहर वाली बा हमार पतोहिया, त इतना जानकारी नाहीं ना, तब ना शहर वाली, शहर वाली हो तो का का कुछ बनाई उनाई लेत है, बढ़िया बढ़िया खाना बनाई लेत है कि नाहीं? बताई से तो बनाई लेत है, तब ऐसे साल तमाम बनाई, सब जानकारी होई जाए ना। चलो ठीक बा। बिट्टी जानू, पूड़ी उड़ी बकायदे बनाऊ रच के ने, ई ना तेल लबर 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 कई देई। आ तेल खूब गहगर, खूब तेल लगाए के तावा खूब पहले अब तेल चुगाई लू। खूब बढ़िया बनाई, हाँ, खूब बढ़िया से तेल बन लगाऊ। चाय चुंगा मत लगाऊ, फुआ के बनाई के खियाई दे ऐसे। बढ़िया से बनाई अब हाँ। जाऊ जस बढ़िया से बने खियाऊ तो से नहीं जनी। तेल छुल्ला, तेल लागे न पावे, तेल ऐसे ऊपर ऊपर छुआई दो, छुआ के पलट दू, देखी था ये ना। जौन जरल का तेलवा रखे है, कहिए के, उहे लगाए दे। उहे लगाए दू। और अपने वाले फॉर्चून वाला लगाऊ। और नाहीं तो करुआ के तेलवा नाहीं पेरा 10 किलो ला। हाँ। करुआ के तेलवा फॉर्चूनवा मिलाए के अपने में लगाए दू, इनके मुँह जरल का तेलवा लगाए दू, निमरे के लगाऊ। जौने अब छोड़ दे, हल्दी अउबे न करे। एहन का फुसुर फुसुर करत है, हमरे समझ में नाही आवत है। एहन सास पतोहू हमके बतौतई नाही है इन्हें। का बिट्टी? हमरे ना समझ आवत, तुसे करत का हो सास पतोहू, हम अरे चोरी चोरी हमके बतावत नाही ना है। बिट्टी, कहत रहे कि सेमिया लइ जा दुलहिन, तार फुआ लइके आई है, सेमिया उमिया जवन बा है लइ जा धइ दे। अब यही समनवा लइ जा धइ दे, चला जुगाड़ पानी करत रहे। ठीक बा, तब कहि देले कि जाए धरे। हाँ, चला बिट्टी, हटावे जल्दी, जवन बा है। बिट्टी जल्दी जल्दी नकुलवाइल, नहीं संझा हो जाए, जाना तो रात की ऐसन बना कि हाँ, हमरे पतोहिया रतौनी होत ना। का रे दुलहिनिया? का हुआ? तोरे रतौनी होत है? हाँ। तो रतौनी के डॉक्टर के दिखाई के दवाई वाई ले ले। मम्मी देखावे तब ना। वही बंगाली। भौजी, तो दिखाई नहीं सकत है पतोहिया के तो? हाँ। हाँ, दिखाई नहीं सकत है। अब इन्हें लोहनी पे लग जाई तब ना। तो ले जाई जा लोहनी पे दिखाई देना। ऐसा बना कि हमार बेटौना नाही न, बेटौना हमार गाजियाबाद रहत हैं। अच्छा। गाजियाबाद से फोन करत है ना, बोने से नहीं कि लोहनी पे आवत हैं तो लेके पठाऊ। अच्छा दुलहिन, जा तू लेके अब। जाए मम्मी? हाँ, जा। जा, जब तोहरे मम्मी के कहि दे है, अब दवाई तोहर दिखाई के दवाई लेके जा बेटा, यहीं बउआ, यहीं तो गाजियाबाद से तब जाई। नहीं, अबेर हो जा, जानत है, हाँ? लिखे बोले ले।